हेलो, हाँ बाबू, कैसी हो? और बताओ, क्या हुआ, रो क्यों रही हो? क्या मेकअप खत्म हो गया? तो नया ले लो। पैसे नहीं हैं? मम्मी से मांग लो। मम्मी के पास भी पैसे नहीं हैं, तब क्या करूं बताओ? क्या मैं कहाँ से दूं पैसे? कितने, अच्छा, पैसे चाहिए? 10,000 रुपए? अच्छा ठीक है, मैं भैया से बात करके कहीं से जुगाड़ करता हूँ, तुम परेशान मत हो। अरे दादा हो, ई नासपिटौक देखो, ई गुड़खड़ावत है, ये बाबू वो बच्चे से बतुआत है, ये भैया से जुगाड़ करिहैं, नासपीटा कहूँ के। हे भगवान, बाबू से तो कहि दिहन, लेकिन अब का करी? अब तो यक्के उ जुगाड़ बाय कि वहीं राशन के पैसा में कुछ घपला करी। चलत हई भैया से कहब कि भैया हो, अब राशन जौन बाय ना, महंगाई गए बाय, तो कुछ ज्यादा पैसा लागी और 20,000 के जगह अब 30,000 रुपया लागी, तो तनिका 30,000 दिए। और भैया तो हम पे बहुत विश्वास करबे करत हे, दइन दिहे, हमें पता बाय। अब्बे चलत है, तोहार सारा कच्चा चिट्ठा खोलत है, तू रुको, अब्बे चलत है, तू रुको तनी, चलो, आओ, अब्बे तुमको बतावत है। अरे का रे बहिनिया, अबहिन चिंटुआ नाई आए, राशन खतम होइ गवा, ओकर पैसा लेवे नाई आए अबहिन। अरे हाँ भैया, अउते होई, परेशान ना हो, अउते होई। भैया, ऊ तनिका अबकी 30,000 रुपया चाहत रहा, राशन लावे के बाटे, और रसनवा कुल खतम होइ गए बाय। तनिका चौकियो ना, महंगाई आइ गए बाय ना, ए नाते अब 20,000 के जगह 30,000 रुपया लागी। अरे हे, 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 नासपिटऊ, काहे झूठ बोलत हो, हो? काहे झूठ बोलत हो? हम तोहार सारा बात बतकही सुनेन है, जौन तू झूठवा बोलत हो ना, ई तोहार झूठवा काम नहीं करी। अबहिनो 20,000 रुपया लागत है इनके, बाबू बच्ची का चाही 10,000 रुपया मेकअप खरतीन। अरे भाभी, तू काहे झूठ बोलत हऊ? हम कहियो झूठ बोलब? आए भैया, तू ही बताओ, हम कहियो झूठ बोलब? महतारी हमार नाई बाय, तू ही एक ठू हऊ, तू हम अपने महतारी अस माने हई, तू झूठ बोलत हऊ भाभी। चलो रहे देव, हम नाई लाइब, भैया तू ही ले आयो, नाई झिनकी के भेज दियो, उहे ले आई, हम नाई लाइब। अगर हमरे राशन लावे से सबका दिक्कत रहत है, सब सोचत है कि हम पैसा बचाई के रख लीत है, तो नहीं, ऐसे नाई बा। इहे झिनकी के भेज दो, इहे ले आई, हम नाई लाइब। अरे झुमरी, तू काहे झूठ बोलती हऊ हमरे भैवा पे? एक तो तू पढ़े लिखे नाई हऊ, तू कहाँ से जानो कि कितने के राशन आवत है? ना तू तनिको भर जोड़ घटाना कर पाओ, तू कहाँ से जनबू? और हमरे भाई पे झूठ ना बोलो झुमरी, जानियो, हमार भाई हमार बेटवा समान बाय, ओपे झूठ ना बोलियो कहियो। भाभी, झूठ काहे बोलत हो? हमार भैवा कभो ऐस नहीं करी, तू झूठ ना बोलो, जानियो। हमरे बाती के यहाँ घर में कोनो कदर नहीं बा। हम अपने अरुक लेके जात हई, तोहरे सब रहो यहीं मरो। एक दिन मुड़े प हाथ धइ दे, सब जने रोइबो, एका जाने रहो, तब याद करबो कि झुमरी कुछ कहे रही। चल अरु, चली। नहीं मम्मी, हमें पापा लगे रहे के बा, चाचा लगे और बुआ लगे रहे के बा। प्लीज मम्मी, रुक जाओ मम्मी, प्लीज। नहीं, चलो, यहाँ हमें सबके बात की कोनो कदर नहीं बा। और एक बात जान लिहो तोहरे सब, अब कुछ होई जाई, हम आइब नहीं, एका जान लिहो। जात है अपने नैहरे और वहीं रहब। हमरे भाई इतना काबिल है कि हमें रखी पावे, हमरे बिटिया के रखी पावे। अब कहियो नहीं आइब, एका जान लिहो, चाहे कितनो विपद पड़ जाए तोहरे। अरे भैया, भाभी के रोको, भैया, भाभी के रोको, भाभी जात ही। जाए दियो जेका जाए के बा, कौनो जरूरत नाई बा, तू हऊ ना बस, और कौनो जरूरत नाई बा केहू के। हमें लगे हमार छोटे तू बस, और केहू के जरूरत नाई बा हमें। हेलो जी सरपंच जी, क्या हुआ बताइए? क्या ऐसा छोटे नहीं कभी कर सकता, आप झूठ बोल रहे हैं। रखिए फोन, मैं अभी देखता हूँ, ऐसा मेरा भाई नहीं करेगा, कभी नहीं करेगा। का भे भैया, का भे? इतना चौंका काहे हो? का भे, बताओ का भे? अरे बहिन, अब तुम्हें का बताई, सरपंच जी के फोन रहा, कहत रहे तोहार भैवा हमरे बिटिया के लइके भाग गए। अब का करी बहिन, अब तू ही बताओ का करी? भैया, भाभी सही कहे रही भैया, सही कहे रही भाभी। वह झूठ नाई बोले रही भैया, सही कहे रही। हेलो झुमरी, तू सही कहे रहू झुमरी, तू सही कहे रहू। हमार भाई लइके भाग गए सरपंची के बिटिया के। अब पूरे गांव में हमरे सबके बदनामी होइ गए। झुमरी, चली आओ, तू चली आओ झुमरी, प्लीज झुमरी, चली आओ। हम तुसी कहे रहन ना कि तोहरे कौनो विपद पड़ जाई, हम आइब नाई लौट के। अब तू चाहे जौन कइ लो, हम नाई आइब अपने बिटिया के लेके। हमरे पापा हमें काम देवाए दे है, अब हम 20,000 रुपया महीना कमाइत है, अब कहियो नाई आइब हम। तू सही कहे रहू झुमरी, एक दिन हमें मूड़े प हाथ धइ के रोए के परी, आज हम रोवत हई। ठीक है भैया बहनी लोग, वीडियो को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें, कमेंट करें।